ये लड़का लेके, तू मजाक करता है, टेंट बुक करवइया है, लड़का लेके आया है। अरे भैया, लड़का है कि मालिक है, बताएं तू का मालिक है ये? काका, अरे यार, कौन मालिक है? कहो भैया, टेंट मालिक है। अउ का? देखे में लागी हम छोट, का करी बहुत गंभीर। तुका सामानवा कितना चाही? बतावा, बतावा फिर। बतावा काका, तुरंत बुक होइ जाए, बतावा। ई होइ जाए पूरा सामानवा? ई भैया तोहार मान के चला, का कहत है, 30 लाख का सामान होत है पूरा। 30 नाय, हम 50 देब, लेकिन काम हमार नंबर 1 के होए के चाही। काम तो भैया के लेके आए ना। काम तो नंबर 1 के हमरे सब करबे करीत है, देखत ना न्या। चिंता ना करा, देखे में खाली छोटा है, काम तो सब होए, सारी गारंटी भैया का है, ये अपन लाग सब कुछ लगइहैं। भैया, ये तो है लड़का, हम पहली बार देखत ही टेंट मालिक है, लेकिन हम तोहरे ऊपर भरोसा करत ही। वो देखइन में खाली लड़का है। हाँ। हाँ, ये बतावा फिर, एका फाइनल समझा जाए? हाँ भैया, फाइनल समझा, का लिखा, बुक करा। बुक करते ही फिर हम। हाँ, हाँ, बुक करा। ले आओ फिर, कुछ बयाना वयाना द्या। हाँ, बयाना लिया। काका, 10-12 हजार। 10 हजार परी है, 10 हजार दे देते ही। 10 हजार दे द्या। ले भैया। अरे, इतना लंबा बजट है, 10 हजार में काव जना है? अबे 10 हजार लेहे, हाँ, बाद में जो ना पहुँचावा जाए। अबे भेजवा देबे हम तुम्हें, 40 हजार और भेजवा देते ही। हाँ, 50 हजार तक दे देते तो ठीक रहा। ठीक है, अपन भेजवा देते ही हम। ठीक है, फिर हम एका फाइनल कइ देते ही हो फिर। कइ दिया। भैया टेंट मालिक, तनकी ध्यान देहा भैया, हमारे ना तो बेइज्जती करवावा। अरे हम तो आवे यही काका, काहे चिंता करता, हम बहुत दिन से जानता ही। तो ठीक है ना? हाँ, काम नंबर 1 के चाहिए हमका। हमरे सब एक नंबर के काम करबे करी। ठीक है भैया, ठीक है। नमस्कार। नमस्कार। जानता काका, हाँ। हमका एक ठे काम आ गया, जौन कमवा करे जात रहे, हम जाते ओका काम करे और तू चला। अच्छा, एक काम किया, संझवा के चला आया। हम मुलाकात करब, जा तू अपन काम करा। हाँ, ठीक है। ठीक। ए भैया। हाँ, हाँ। लाओ कमीशन दा हमार। अरे कमीशनवा देवे करब, काहे परेशान हा तू यार? हमरे जीवन के इतनी लंबी चौड़ी बुकिंग देवाया तू पहली बार। पहली बार आए ना? हाँ भैया। हाँ तो कमीशन दा हमार। ले, ई 20 हजार है कल। 20 हजार रुपया ना, कम से कम 2 लाख रुपया द्या। 30 लाख रुपया की बुकिंग देवाए है, तू हमका 20 हजार देता है, गलत है भाई। अरे भैया, यह बार लइ लेते हैं, का कहत है? नहीं, 20 हजार ना लेबे भाई हम। तो ले फिर 50 हजार लइ लिया। 50 है? 50 पूरा है। अब की 50 लेता है, लेकिन अगली बार लेब ना। ठीक है, हम अगली बार से नहीं बुकिंग ले आवा तू, हम तुका देहेन 2 लाख। हाँ, तो इतनी बड़ी बुकिंग अगली बार लेके आओ। हाँ, ठीक है। ठीक, जाते हैं। लावा, लावा। एनहू आ गया तोरे, एनहू बता दे भैया हमार ऊ। ये सब जानत है। जानता है ना? हाँ, हाँ, एकदम। ठीक। कबाड़ी वाला भाई, कबाड़ी, कबाड़ी वाला, कबाड़ी, कबाड़ी, लोहा, टीरा, चप्पल, जूता से नून तेल ले लो। कबाड़ी वाला, कबाड़ी, कबाड़ी वाला भाई, कबाड़ी, कबाड़ी, लोहा, टीना, चप्पल से नून तेल। कबाड़ी वाला भैया, कबाड़ी, कबाड़ी वाला। ए भैया, कुर्सी देबे? टूटिया है। दे दे, 20 रुपया में ले लेबे। No, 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 no. अहो, ई बतावा। हाँ भैया। अबे तुहिन तो हमरे लगा आ रहे हा टेंट बुक करे 30 लाख का। चुप रहते भैया, कबाड़ के काम करते, 300 रुपया तो कमाए ना पाई, 30 लाख के हम चलब जौन है टेंट बुक करे। हाँ भैया, हमरे आगे पीछे केउ है जौन हम चलब 30 लाख रुपया के टेंट बुक करे? वो तो एक जने हैं, उनके यहाँ कबाड़ बराबर हम लेइत ना, तो वही कहें भैया चल के टेंट बुक कर देता, तुम्हें कुछ खर्चा बर्चा दे देबे। तो भाई आ रहे हैं तोरे यहाँ टेंट बुक करे, ना तो हमका कौन जरूरत है भैया टेंट बुक करे का? कैसा लगा मेरा मजाक? हमका 5000 रुपया खर्चा पानी देहे, फिर हम अपने धंधा पानी पे निकल गए। का यार, तोहरे न चक्कर में जौन है 50 हजार के नुकसान होइ गा साला, उ आइस कमीशन ऊपर से लेके चला गा, बुकिंग कतौ भबै न भय। भैया हो, तू जाना वह जाने, हम दुइ पैसा के धंधा के ही कुर्सिया देत हुआ, द्या ना हम आगे बढ़ी कहूँ। अब कुर्सिया छोड़ा, हाँ। पहले 5000 तुहूँ तो लेहे यहाँ ना। हाँ, 5000 तो लेहे नहीं। तो एक काम करा। हाँ। अब एका साइकिल हम लेब। अरे नहीं भैया, हे भैया, हे। अब ये साइकिल कबाड़ का भैया। अरे कबाड़ का कबाड़ छोड़ा, का साइकिल, साइकिल छोड़ा। भैया, साइकिल दे दे भैया। ये भैया, दे दे, का हो गई, लड़कों के कबाड़ में खरीदे है भैया, साइकिलिया। अब एका साइकिल देब ना हम, अभी हमार पार्टनर साइकिल चलाए, अब अगर तू जात ना है ना, तो अब तोहार हम ठेलो सेला सब लेब रखाए, भगा यहाँ से सीधा। अब सुना, उ निकर गया दलाल, अब ना बुकिंग भय ना कुछ, 40,000 के नुकसान होइ गया, 50,000 के, तो अब तू एक साइकिल ल्या और चलावा खाली। जा। जा तू।